अरे दादा रे। अरे टूटे देवे यार। अरे यार, तू तोरे लगे पकड़े हमको। ला, जल्दी ला। ला, मांग दे। हम ना देबे। तेरी बहन को। हट बे। हट। तेरी बहन की। हम पी ले। ए, कहाँ जात है यार, रुक बे पहले। अरे यार दिनेश भाई रे, मुँह तोरे, ए लाई लेन, हमका देता ही ना यार। हम पी ले है, ए लाई लेन। अच्छा। अरे यार, तो कसम का अमरूद के लागा यार, ये हमार का हाल किया, कदा पूछता ना है यार। का बोलते हैं भाई? यार, हमसे बहुत बड़ी गलती हो गई यार, हमका माफ कर दे यार। मतलब, तो कसम पानी पियावे लिए आ गए और घर में दारू रखी रही, हम ओका पी के सोई गए यार, हमारा पैसवा चुराया का? अबे साले। हम तो चोर लगत है का? अरे यार, एक घूंट दारू पिया देता, कुछ हो जात का? बात तो सही है। ऊपर से का तो चोर है। नहीं यार भैया, हमका कौनो जुगाड़ बतावा यार, नहीं जानला माँ मेरे को बहुत मारे यार हमका। चला ठीक है दिनेश भाई, तोका माफ कर देते हैं, लेकिन अगली बार से इस काम नहीं करे, ठीक है? तोके जुगाड़ बतावा था, वो पहले तू बच जाएगा। अच्छा। बढ़िया। अरे! का यार, तू हमार भगवान है यार, अगली बार ऐसी गलती ना होए। अच्छा। चली भाई। हाँ भाई, चला। चलते हैं। भैया, हाँ भैया। भैया, दिनेश भाई के घर कौन है? वो है यार भाई। कौन है रे? भैया, तू फोनवा करे रहा का? हाँ भैया। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कौन बकरिया या? भैया, वो, वाह, वाह, बच्चों, भैया थे। अच्छा। ये बताओ, कितना लेबा? अब दे दे 5000 रुपये। अरे यार, इतना नान के बच्चे के 5000 रुपये लेता है? हाँ, तो 10-20 कम दे दे, और का? नहीं यार, सही सही बतावा। अब तू बता दे जौन देख होए। 3000 रुपये दे। नहीं, 3000 रुपया नहीं। यार बच्चा यार, पड़वा ना यार, 5000 रुपये लेता है। दे दे जौन देत है। एक दाम बताओ। हाँ। 3500 रुपये, ज्यादा ना देब। चला ठीक है। ठीक बा ना? आ।